कहा थी गर्मी बहुत ज्यादा पड़त है। तो गर्मी पड़ दिया तो का करी भैया, काल कलौती खेल बारिश कराई का हम? नहीं, बारिश जिन करवावा। हाँ। अरे, ये कहे चाहत रहे, मतलब, एक ही इन्वर्टर लगवा देते। मतलब, इतना बिजली के बिल कम आवत है, जौन इन्वर्टर ऊपर से लगवा दिए हमारे। अरे, उनके शरीर में बहुत अनहोरी होइ गया है ना। अनहोरी होइ गया, तो लैला डर्मीकूल पाउडर, समझे ना, उसी में सब अनहोरी दूर होइ जात है। अउबू जल्दी, का करत गया है? आ तो गए। पहले ही बतावा। हाँ, बोला। तू इतना मेकअप के हुआँ झरावे जाती है? अरे, मेकअप ना करी का, देखिए सब। मतलब, तू झरावे जाती है कि उनका दिखावे जाती है? अरे, जौन समझ ल्या। जौन समझ ल्या। कहाँ हो? जाते नहीं झरावे। का भा इनका जौन झरावा जाता है? अरे, लड़के ना होता है। तो लड़के ना होता, झरा से लड़के होए लगे? हाँ, होए लग यार, कि अम्मा कहीं ही। के या हो जौन इसे झारे से लड़के होवे लगत है यार? अरे यार, बाटे नहीं जने। अब कौनो जरूरी है बताई तोका? तोका जब ना यार, रोज देखे थे झरावे जाता है, घरे काम एक कई पैसा के ना होता है। अरे, तो हम कहते तू है यार, तू ही न कहीं लेवा कर। तो हम करत ना ना, गाँव छोड़ के तो लौटा ही। आ तू जाता मेहरारू बैठा झरावे तू। तो जाई ना। पता ना कान क्या होइ गया है यार, झरावा झरावे मार। धान एक बेरा ससुरी के लावे का लेट होत गया है। यार तू ना ला सकता है। मतलब हम घरे काम करी, तू मेहरारू घुमावा है? एक बात बताई, काम कर पावत हो करा, ना तू जिन करा, समझे? छोड़ दे। बैठी? ना तू घुमावा इनका बैठा कर आराम से। घुमावे जाते यार। अब तू पता ना झरावे जाता, का करे जाता, क्यों जाने तू? एक काम करा, तू बैठ ले। अब बैठ ले, देखा कहाँ जाता ही। नहीं जा तू झरावा, झरा गदेला हुआ बजा। बैठे। दूसरी शादी बियाह होई ये जब ना कतो घुमावा, टहरावा, झरावा, नचावा, दुनिया भर एक का कथी। बाबा, ए बाबा। का वा भैया? बाबा नहीं झारे गया है। असल में यार, अब तोहार मेहररुए इतना नीक सूक किया है कि लौंडई नजर लगाइन दई है। अरे यार बाबा, नजर ना लागा है। का हो? उतना बीमारी या लड़के ना होता है। अच्छा, चला वो बैठा। आओ भैया, बैठ जा ऐसे। बाबा, तने एक गिलास पानी मंगा देते, पियास लागत। यार, मंतर पढ़े जात रहे तोका पानी क पड़ी है। तनी पानी ले आओ गिलास तो। ले। का भा इनका? अरे बाबा, इन्हें लड़का ना होता है। तो इनसे झरावे बिना लिया आया बाटे? हाँ। इतना नीक होतन तो खुद का झाड़ दे होतन, 10 साल होई के बियाह भा, हमरे खुदे ना गदेला भा। अब देखा, फालतू के ना बोला, ये समझती है कि ना? घरे के मंतर घरे में ना काम करत। मगर घरे के बेलना घरे में काम करत, इहो जान ले फिर। अच्छा, एक काम कर, तू अंदर चलत बताई, जा। कहो बाबा, इनका झारा तो फिर काम करे कि ना? अरे काम करे यार, ना काम करे तो बता, घरे चला जाओ। का करे बाबा? अरे खाना पीना खाए। कहो बाबा, हमरे घरे यार खाना खावे तो इनके लड़के होए। अरे यार, वैसे तू बकता ही करता है, अभी ना कहता ही। घर आए के झाड़ देब तो कहीं आवे के परेशानी ना रहे। तो ऐस कहा ना, घर आए के झाड़ देब। बाबा देखे, हमरे फूंक जिन मार दे है। अरे यार, तू काहे डराता, झारत उनका ही तो। अरे मान ले हवा उल्टे चल गई, हेमू आई तो। अरे का बताई, हम इतना ही डरात रहबा तो फिर लड़किया तो ना होई। अरे तो इनके होइ गया, हमरे ना है। अरे हमहू जानता ही वोनहीं के होई का है, लेकिन ले आई तुहिन जाबे, आउ या कतौ जाए खोए तो। हाँ। चला ठीक है, जा। चला, का जी बाबा? हाँ। भौजी के ऊपर कबो ट्राई ना करे है का? ट्राई? अरे मतलब कबो झारे ना का? अरे यार देखा, अब का बताई, कहा थे ना, ई बात सही है, घरे के मंतर घरे में नाई काम करत, बाकी झारे झूरे झारे है, लेकिन जौन आटे कौनो मतलब नाई रहा। अच्छा। हाँ। फिर आवे खोए? नहीं, वैसे जहाँ तक है मामला सिद्ध हो जाए। चला ठीक है, तो। अगर कौनो दिक्कत हो तो बताया, घरे आ जा। चला ठीक है, बताओ बाबा, पैसा वैसा लेते हो? ना, पैसा वैसा ना ले, जौन देखो हंसी खुशी ऐसे ही धई दे। ठीक है। हाँ। एक बात सुन ला, ई झाड़ फूक करब ना बंद कइ द्या। नया नया मेहरारू के नया नया मंतर चालू कइ लेत है तू। अरे नहीं, नहीं, मेहरारू नया नया मंतर के नाहीं मतलब बा, मंतरवा एक्कै चलत है। अब सीखे ही त का भा, तनी झाड़ फूक देत, केहू भला होइ जात, कोनो दिक्कत है का? नहीं, तू रहा दे भला करे, ठीक बा, बता देती तोका हम। अरे अब मंतर सीखे ही ना झारब त हमरा दिल के सुकून ना मिलत। का कहे है? अरे हमार कहे के मतलब है, अब अगर ना झारब त दिक्कत होइ जाई। बाबा नमस्ते। नमस्ते। का बच्चा? कहत है कुछ दिन पहले हम आपन मेहरारू लिया आए रहे, तोसे झरावे। अच्छा, अच्छा। हाँ तो बाबा, आप दिया जलावे के कह रहे हैं। हाँ, हाँ, का भा बच्चा, लड़कवन नाई भइन का? अरे बाबा, आपके आशीर्वाद से 12 लड़कियां हो गई। चल के वह दिया ना बुतवा देते बस। अच्छा, ऐसा है बच्चा। हाँ बाबा। दिया तो ना बुत पाए। काहे के बाबा? अब देखा, दिया एह बिना ना बुत पाए, जौन चीज एक दाईं हम सिद्ध करा दी तो ओका काटित ना। अरे तो बाबा, कैसे लड़कवा हो बंद होइए फिर? अब का बताई हम, एक काम करा। हाँ बाबा। तू ही नोका जाए दिया बुताए दे। हमइन बुताए दे? हाँ, जा। आपे चला, चला बुताए दे बाबा। अरे हम ना बुताए पाओ। देखो मंतर हमार कैसे काम करत है, बताओ, 12-12 लड़कियां होई गेन। ई मंतर नहीं के ऊपर कामो करे बा, इहो जान ल्या। अरे काम करत केउ सही ढंग से जौन ना ओकर उ सिद्ध ना कइ पउते ना, जैसे बताई थे। मगर अब बंद कर दे, बता देत ही। अब आज के बाद केउ आवे ना चाहिए हमरे दुआरे। अच्छा तू तो जा, पहले तो बताई जा। एक काम करा। हाँ बाबा। ओका दिया लई जाए के ना पड़ोसी खिए दई दे बस। ठीक है बाबा, ठीक है। हाँ जा, तोहार कल्याण भा, पड़ोसी परेशान हो गए तोहरे। ठीक है, चलते। जा। ला खाना खा। कहा तही? हाँ। जब हमार तोहार नई नई शादी भा, खनवा पहिले हमका खवावत रहा, अब हमका ना खवावत, अपने खाई लेत है। ऐसा है कि पहले तू खाना बनावे ना जानत रहो। अच्छा, तोहरे कहे के मतलब है खाना बनावे ना जानत रही, बिना नून चेक करे बिना हमका खवावत रहा। हाँ, अब तू खाना बनावे सीख गए बाटू, बिना पहले खा ली, ठीक ना है? हम तो कहीं मया के मारा खवावत रहा। इतना तेज गर्मी पड़ती है, तोहका कई दिन से कहा थी घरे में इन्वर्टर लगवाए द्या, एक काने सुनबे, ओ काने निकाल देबे तू। आ तोका हम कौनो चीज कही थे, ये बतिया सुनबू दोनों काने से और मुंह निकाल लेबू। फालतू बोला ना, ठीक है कि ना? पूरी गर्मी में घर में पाकत है, अफरत लग चला है, पेड़े तरे खटिया बिछा के सोई जात है। तोका क्यों रोके है? तू वहीं बैठा पहुड़ा। चला ठीक है, एक बहरो बैठा तोहरे नाम होई। गौनक मनइये देखिए ना, तू इनके कहिए हमका ना है। नाम तो माँ वही दिन सोला जौने दिन तोका हियाँ हम लेके आए हैं। कैसे नाम होता? काम करते ही जो तोहार नाम होता है। उ सब गौनम नाम होता है। 8-8, 10-10 बजे तक सोबू, ओकरे बाद बताऊ कहानी। जब रात में जागब तो का हम सोउब ना का? हाँ, कहे का आवत है तू रात जागत या हुआ। गरमत रात सोए पाइत, रात की बतावत है तू। पहाड़ छीदत यह। का दही? हाँ, बोला। ठंडवा और अम्मो तनी डब्बू के दे दू, खाई ली। का कहे तू? का कहे तू? अरे का दी, ठंडवा और अम्मो डब्बू के दे दू, खाई ली। काहे दे दी? बहुत बटनी बाटा है तू। जा खरीद के दे देता ना, बहुत तोरे पैसा बढ़ा है। चाची, हमहूँ क दे दे ठंडवा। भाग जा ना भाई, पीबे ठंडवा? तोहार माई लेके आवत है, अंदरे खाई लेत है, तब तो ना कहत है चाची ला खाई ल्या। चाची, जब तू ना रहू ना, चाचा हमका खूब घुमावत रहे। भाग ये भाग। ले, पीबे पानी? पी ले बाटू, घाम लाग है, पानी नहीं पी ले क्या? अम्मी। का बेटा? चाची ठंडा पीत रहे, चाची ठंडा मांगे, चाची हमका ढकेल दी। दी ना ठंडा तोका? अच्छा, घूमे गए बाटे त गए बाटे, ठंडा अकेले लायक पियत। चला तो उनके बताई थे हम। चला। का बहिनी, ई बतावा हमका, तू अकेले कमरा में ठंडा पियत रहो, हमार बेटवा मांगे गयो तोका भगाए दू ना? आय दीदी, हमरे पर विश्वास ना रहन, तू लड़के पे कहे हमसे आइ गए लड़े। लड़कियन कबो झूठ ना बोलते, ठीक है कि ना? तो आदतिया हम जानित, हमेशा तू अकेले खाए पे, अकेले लखा तू खाए। हमरे लगे आए होते न, हम दे, जैसे तोहार लड़के वैसे हमार लड़किया। वो तो हम जानित। का भैया, ना भगाई ही? हाँ, भगाई ही अम्मी। आए भाटा भरे बहुत झूठ बोला। एक बात बताई, हमरे बेटवा के भाटा भाटा जिन कहू, ठीक है कि ना? अपना बहुत लंबी नहीं होई गे बाटू तू। वो तो लंबी है ये यही। बहुत लंबी बाटू। जितना तू लड़के के देख के सुलगत ना, तबे तो भगवान सुनतो ना, इहो जान ले। मतलब तू हमका ताना मारे लागू? ताना मारबे करब हम। हमका पता रहन तू तो नहीं यहाँ। चुप रह, छेका भा। ठंडा अकेले पियत रही, भैया गवा मांगे, ओका दिही ना ठंडा। तोका कहे रे दे, काहे ना दू तू? काहे दी? ना देब ठंडा। का कइले है हमार? अरे तो हम कहती उनका जिन दे तू ना जमत, इनका दइन सकत रहू हो। काहे दी? ओ हमका देथिन जोन हम इनके लड़कन के दी। का बाटे, हम अकेल कबला खा ले, तोहका ना देही, बतावा? आए अकेले अकेले चोराई के ले जात हो, अंदरो खा लेते तो हमका ना देत हो तू। तोहरी खान हम ना आए ना चटनी, ठीक है कि ना है? तू अंदरो झाँके जात हो का? हाँ, झाँकी तो हमका देखत है, इसे लुकवाए लेत हैं। कबो अगर कौनो चीज आ रहा हो, लड़के भरे का रहो, तोका ना दे, अब नहीं ऐसे ना तोका ना दे, हम खाए ले अकेल, ठीक है कि ना है? खाए के तबे मोटाई गई है। जैसे सियरवा यहाँ भय बिनसा को, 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 तू दू जनी मारे है कान क्या बा? का करे की चैन होती है? ए, ठंडा खरीद के लाई, अकेले पियत रही, लड़कियन का दिही ना, उ गवा मांगा तोका ठेल दी घरे से। ठेले तो ना, हम कहिए चला जा। भगाऊ तो, दिहू तो ना। हाँ, भगाए ही। का ई बतावा? का? मतलब, जौन तू ठंडा समोसा लावा, एक घरा से वो खाए पी लेत जा, ओकरे बाद गदेला जा, भगवावा जा। अरे, इनका कहे रहे, दे दिए, देबे ना करती, इनका खुदे ना अटल, 2-2 लीटर ठंडा पियत यहाँ है। ये मतलब ठंडा पी पी, ये ठंडवावा इनका। भाई, एकरा फालतू ना बोला यार। अरे, फालतू का यार, हम बोलते ही। जब कहे रहे, दे दी, ना देती, तो का करी? काहे के दी? इनके मुँह केहू अट पाए, इनका तुहिन सम्हारा। आ दुल्हन तो आई कौन सहूरा? घरे में जौन चीज लावे के सबके मिल बांट के खाए के चाही, आ तू लइके अकेले में खा दिया है। तू सह देत है जौन हम मिल बांट के दी। देख ले, का आटा कब तू हमका बिना अकेले लाए दिया खरीद के? कब का लाए जो हम तो जब जौन चीज लाए सब देत है। ना देत है। अब तोरे मुँहे के आगे का दिन ना देता, ऐसी बात कर दिया है। कहो कब ना दे हमको बताओ। अब हमका ना पता यार, ना खाए हुई का दिन ना पाए हुई है। चलो बेटवा, रहे दे, उनके लगे आज से कुछ मांगे जिन जावा करे। जो रहे हमरे थोड़ ढेर, हम खरीद के खवाऊ तोका दू जने, का बतावा? हाँ, हाँ, लिया जा। अरे तनी इनका समझावा यार, कम से कम मनई खा रहा करें। यार भैकरा मेहरारू है, मनई खान कैसे रही है? अरे यार, हमारी कहे मतलब ना ही ना। तब? हमारे कहे मतलब है, घरे में जवन चीज आवे, मिल बांट के खाए के चाही, ना कि अकेले पाई, अकेले खाए ले के चाही। अरे जब देबे ना करी तो का करी, इनके कमे भर रहत है। कमे भर रहत ओका क्या समझाए, हम इनका समझाऊ? अरे यार भैकरा, इनका हम समझाए थी, ये पहले एक हाथ आगे रही हैं, बात हेरे रही हैं पहले। एक हाथ आगे रही हैं भैया, ओका समझावा इनका, समझे ना अपने बस में करा, चूनी तो चढ़ाए ले यार तू। चूनी पे कहाँ चढ़ाई है, बतावा? चूनी में चढ़ाया, तब ये बोलत नहीं है इतना। आज तक कबो आजा बाबा जमाना सब बीत गया, तक मेरा मजा लग घर में जबान उठाए ले अपन। अरे, जब से फोन चली है साला। हाँ, फोन चलिए, फोन जबान उठावत है ना। अरे यार, वही से बोलत ही है सब। बात करता। आई मारे कौन तरीका बाहर अंदर का भा है? ऊपर से लेपर पहुँच पावत ही है। पहुँचने के बाद ले जा, कोरा उठाए लेकर माजा करें तो। आए तो यार, 1 घंटा बर्तन मजी तब 1 घंटा कोरा उठाए रहब। अरे यार, पीढ़ा धई लेकर आई चुआ। धई लिए, अच्छा जा। हाथ में से तोहू कान के हमेशा किचाहिन तू चुप ही रहा। भाई भौजाई करती रहत है, ओसे सोचबे करत हन हम मार खाए। गलती तोहरे रहा, समझू कि ना? हमरे गलतिये रहा, तोहर से गलतिये ना रहत हमके। अब कहा थे, अब चला जाए हमरे आगे सामने। जा तो हइये। जाता है कि नहीं? करतो रहा, चिल्लातो रहा थे नहीं सही। गैसिया पहाट दो, कोरवा एक भात बार ला, ना लग झोला, जा सब्जी ले आवा। सही से माँ, हम एकदम परेशान हो चुका ही। काहे का? और सही है, उ मनई का वजह जौन ई बात कहे, सही कहे हो, कहते कि कुछ लोग शादी करे बिना परेशान रहते हैं, कुछ लोग शादी करे के बाद पछताते हैं, और हम करे के बाद पछतात ही। का भुआ, का बतिया है? का भुआ? साला शादी पहले स्मार्ट देखे के चक्कर में कबो आज तक बाजार झोला ना जात रहे, सब्जी लावे, तू हमका भेजत या जा बाजार सब्जी लेके आवा। का करी, हम चली जाई बाजार का? नहीं, तू रहा दे रहा क्या? नहीं, दुकानदार जितना है ना, सब अपन दुकान लेके भाग जाइए। तो हम कहते ना तू जाबे ना हम जाब, ना हो जाइए, सब्जियाँ आए कैसे अपने आप चली आई उड़ के? तो कोनो जरूरी है आज खत्म होए? अरे तो का हम खाए लीन सब्जी कच्चे का, ऐसे बताओ तो आज खत्म होए? हनाला झोला जा लेके, हमका कहानी जिन बतावा ढेर के। एक काम कर कर जिंदगी झंड होई गए है ससुरी के, ई काम करा, ऊ का, वो तो काट रखा, खेते लाई, घास लाई, का का करी हम सारे का? जितना काम बा सब करा, ठीक है? हमका गरमा ना करा ढेर के, ठीक है कि नहीं? ये ना करिए दूसर के हुआ ये करे। का का लेके पूछबे ना भाई। कहाँ बाटू, तनी यहाँ बताओ। अगर सुनत हो चली आवा। का बाटे अब? अरे सब्जिया का का लेके आके पूछे भुलाई गई। अरे बजरिया के बिचवा में जा खड़ा होके हमका बोला होता का लेके आता, तुम्हें बताए दे। ढेर के ज्ञान न बांटा करा, जवन पूछे तो बतावा। कोहड़ा लाई ले हम। हाँ, कोहड़ा खाए के मोड़ा ले का? लगदावा बिना मगवती, फालतू बोला ना। चला ठीक है, और का? टमाटर लाई ले हा। टमाटर और? अदरक मरचा लाई ले हा। और? बस इतना लाई ला, बाकी और जौन चीज देखा अपने हिसाब से लाई ले हा। आम ले आया उसे। आम ले गयो, लेकिन आज दलकोचुआ बनाऊ। अरे हम पक्का आम मगावत ही, कच्चा ना मगावत ही, तो का दलकोचुआ बिना। को भाई करे? चला दशहरी से मुहनो लेगा तू आज। का बा? कहा थी गर्मी बहुत ज्यादा पड़त है। तो गर्मी पड़ दिया तो का करी भैया? काल कलौती खेल बारिश कराई का हम? नहीं, बारिश जिन करवावा। हाँ। अरे ये काहे चाहत रहे, मतलब एक ही इन्वर्टर लगवा देते हैं। मतलब इतना बिजली के बिल कम आवत है, जौन इन्वर्टर ऊपर से लगवा दी हमारे। अरे उनके शरीर में बहुत अनहोरी हो गया है ना। अनहोरी हो गया तो लैला डर्मी कूल पाउडर, समझे ना, उसी में सब अनहोरी दूर हो जात है। मतलब इन्वर्टर लगा दे, उसी अनहोरी दूर हो जाए। अरे तो गर्मी न लगे, दूर हो जाए। अच्छा। हमहू कब से कहत ही लगवते ना, इतना तेज गर्मी पड़ती है। कौनो बीमारी हो, कोई इलाज करा ले ठीक ठाक से, डॉक्टर देखा, ठीक है? सब इन्वर्टर लगवाई दी, पंखा चाहिए।